ए भौजाई, मने कौनो गुनाह कइ दिहन है? गुनाह नहीं तब का है? तू अपने मेहरारू के नहीं दे पाओ तो दूसरे के मेहरारू के बांटत हो। आओ, आओ भौजाई, तुहीं ताड़त रहेन, आओ। का हुए प्रधान जी, बहुत मुहात है आजकल। नमस्कार भौजाई। नमस्कार, नमस्कार। और का हाल चाल है? बढ़िया है, अपने बताओ। हमरो हाल चाल ठीक है। हाँ। ये करौआ कलिहा है। वो तो सभे जानत है कि कल करवा है। अरे तो जानत है भाई, लेकिन हमरो तो ओमन कुछ हक होए के चाही। तोहार हक होए के चाही मतलब? अरे अब प्रधनिया लड़ित है, तब जतना भौजाई ही गाँव में है, सबका पैसा ना दिए के पड़ी हम्मे। तो तुहें कौन जरूरी है पैसा दिए के? अरे वोट बनावे के, वोट बनावे के भौजाई, तू कैसे नहीं समझती हो? मने आज दिहा रहा तब्बे तो काल देबो। हाँ, हाँ, बात तो सही कहत हो। काव देबो मतलब? ओहो, गलत ना समझो, वोटवा कहित है और काव। अच्छा, अच्छा। कहाँ दिमाग चला जात है तहार? अरे दिमाग कहूँ जा नहीं तो दिए लिए बात करे रहे तो हम उहे समझन। कई चीज दिए लिए वाला होत है। हाँ, उल्टा सीधा ना दिमाग लगावा करो। और महंगा साड़ी लइके आयो। अरे प्रधान जी, अपन गड्डी अपने पास रखो, हम्मे ना डरवाओ और ना देखाओ, ठीक है? वैसा गड्डी बहुत दाई देखे ही हम। अरे देखे ही, लेकिन अपने मर्दे कमाई देखे ही, आज हमार कमाई देखो। ना, हमें पैसा वैसा के जरूरत नहीं बा, हमरे पैसा है, हमार आदमी इतना कमात है कि हमें खवाए पहिराए ले जात है। अरे हम कहाँ कहित है कि ना खवाए पहिराए ले जात है, हमार कहे के मतलब ई है कि करवा आवत है तो हर भौजाइन कहिया हम पैसा दीत है, तो आज तू बताओ कितना चाही साड़ी के दाम? हमें पैसा ना चाही प्रधान जी, तू अपने रास्ते जाओ, हमहू जाइत है। अरे हंसी खुशी से चलो, हम दिहा दीत है, ज्यादा कुछ ना है, 1000 रुपया ले लियो बस, बहुत है यार। दुई, तीन, ना चाही प्रधान जी। पाँच, बीच हम ना टोको, नहीं गिनती भूल जा भाई, पाँच होइगा है, छः, सात, आठ, नौ, 10। अपने मेहररुआ खत्ती लाया? अब हम अपने मेहररुआ खरती लायक पहिराई चाहे ना पहिराई, तू अम्मन काहे बाझी, तू अपने में बाझो भौजाई, परेशान न हो, 1000 रुपया लियो। 1000 तो हम्मन ना चाही। अरे 1000 रुपया में नीक साड़ी मिल जाई भाई। नीक साड़ी नाहीं मिलत है, ठीक है, करवा के लिए 4-5 हजार का साड़ी ले लागत है, देबो? 4-5 हजार? हाँ। अरे अब तुमका खरती तो हम 4-5 लाख दे सकी थे, 4-5 हजार तो कम है। लियो पकड़ो। अरे 1000 पकड़ो और दी थे भाई। दिया थो जबरदस्ती तो ले ली था कोनो। लियो, 5000 सीध है। अच्छा, चली थे भौजाई। अहे प्रधान जी। हाँ। कहे ओहे ना कि कहूँ पैसा दिहन है। अगर हमें कहे को तो देबे ना करी। हाँ, नहीं तो हियाँ हमें दे के जाओ, गाँव भर में प्रचार करो कि पैसा देगा। ये काम ना है प्रधान का। बड़ी गर्दा पड़ा है का, साफ सुथरा कई के एक ठो पल्ली लाइके ढक दी। नमस्ते भाभी। नमस्ते भैया। का हाल चाल है? ठीक है। बड़ी मेहनत किया है शायद। तो का करी, बड़ी गंदी रही गाड़ी, तो हम साफ सुथरा करके पल्ली लाई ढक दी। अच्छा, अच्छा, कुछ तैयारी बनाई, करवा है काल? तैयारी तो बनावा गा है। हाँ, तो भाई, बगैर हमरे मिले कैसे तू तैयारी बनाई लियो? ये कैसे? गांव का युवा प्रधान अब की लड़ी थे भाई, सबका पैसा दिए थे। जितना भौजाई ही मौजा में यहाँ, तो मने तू का दिया ना करब हम? वो तो बतिया ठीक है भैया, लेकिन कौने चीज के पैसवा देबो? हाँ? कौने चीज के पैसवा देबो? अरे साड़ी ले आओ दादा, करवा पूजो, और कौने चीज के पैसा? अब तोसे पैसा ले ली, तो बाद में है, तो दुल्हनिया का कहे कि पैसा बांटा तो सबका? हमार दुल्हनिया का कहा जाई, कुछु ना कहा जाई। वो जानत है कि प्रधानी लड़त है, जब खर्चा ना करिहे तब कैसे प्रधानी जीतिहे चुनाव? हाँ भैया, तहरा बतिया सही है। और का? समझन ना आई बात के है, कै हजार चाही? महंगा साड़ी लइके आओ, ओकरे बाद में तब करवा पूजो। ठीक है, 100-200 वाला ना आए। तब 2000 दे दो। 2000 कम ना होई जाई? तब कितना देबो? अब देख लो, गड्डी लिहा हन। तब दे दे भैया, और का? कोई हल्ला दंगा ना करे बाद में कि पैसा बांटे। अरे, कौन सार हल्ला दंगा करी, हम आपन कमाई दी थे कि केहू के चोरी कइके लाए तब दी थे। ठीक है, दे दे भैया। अब गिनब ना, जवन निकरा जवन तहार। ठीक। ठीक है? अच्छा, चली थे भौजाई, और बाटे के गौवा में। ठीक है भैया। और अपने मुँह से केहू से बतायो ना कि हमें प्रधान पैसा दिही। ना बताए भैया। ठीक है? हाँ, ठीक है। नमस्कार भौजी। ए दीदी, कहाँ जात हो? बाजारी जाए थे। अच्छा, करवा नजदीकान है नहीं? सामान वामान लावे जात हो का? हाँ, साड़ी वाड़ी नहीं जाए थे, तू लाई हो? अरे, हम लान, कल्हे ले आ रही दीदी। तो मने पैसा से व्यवस्था हो गया रहा? व्यवस्था मने हमार आदमी इतना कमात हैं तो पैसों की व्यवस्था ना हुई? हम सुने हैं प्रधान अपने गौवा के बांटत हैं पैसा। प्रधान? हाँ। क्या का दिहिन पैसा? अभी नाहीं जाने है, लेकिन सुनेन है कि दियत है सबका। अरे प्रधान अब्बे भला पैसा दीहैं, तुमका लागत है? प्रधान वरधान पैसा नाहीं दीन कुछू। तब अकेले जात हो? हाँ, अकेले, तो मने व्यवस्था होइगा करवा के। करवा कुल व्यवस्था होइगा, सब सामान ले आई, कल खाली भूखी रहे के है हम्मे। हाँ। तो जाई थे हम बाजारे ले आई धोती कपड़ा। हाँ, जाओ ले आओ, अब का करबो? अतना पैसा बाँटेन ही प्रधान, और अतना पूछेन ही, बताइस नाही, दिहिस होई प्रधानवा पैसा, यहू कहिहैं। ये बड़ी होशियार बनत ही, हमसे कबलुआवत ही कुल बात कि प्रधान जी पैसा दीन, काहे बताई दी कि प्रधान जी पैसा दिहे हैं। चली घरे अब। हैं? प्रधान आवत। रुक जा, मिली प्रधान से। हे प्रधान, हे प्रधान। बदतमीजी वाली बात तो करा ना करो यार। अब्बे आगे आए के और कहूँ एक्सीडेंट हुई जात तो? कचर देते हो? अब कचर न दीत तो होइ सकत है बिरिंग उरिंग फेल होइ जाए भाई, बट्टे होइ जाओ। ऐसे वोट के बिरिंग फेल होइ जाए प्रधान तो? अरे नाहीं हो, मजाक करत रहेन, मने हम दूरी से तोका देखे ना पे रोकित। हाँ। हाँ। हम तो कहे लागत है एक वोट आपन खतम कइ लेबे। मने ऐसन कैसन होइ सकत है हो? अब्बे तू बीमार पड़ जावा तो तुमका काल एडमिट करवाई दिए एक वोट खत्ती हो। आज बीमार हो जाए तो काल एडमिट कराई देबो। समझत नाहीं हो बात का, यहाँ एक दिन में थोड़ी सीरियस होइ जाबो। और सीरियस होइ जाबो तो तुरंत लइ चलब। अच्छा, तो ई बताओ प्रधान। हाँ। ऐसे खाली रंगदारी चलाइबो कि मने वोट वोट के कहूँ होत है व्यवस्था? मने रंगदारी चलाई थे, यह करवा काल है। हाँ। पूरे फील्ड में यहाँ चल के पैसा बांट देन, देखा तो गड्डिये रखे हन। हाँ, रुपया तो रखे हो प्रधान। अब गांव में यहाँ खाली दो ही मेहरारू बची ही। दो ही मेहरारू? हाँ, भौजाइन में यहाँ मने। हाँ। एक तहार मेहरारू बची ही। हाँ। और एक जौन है पिपहिरी के मेहरारू बची ही, बस दो ही जनी खाली बची ही, जेका हम पैसा नाहीं दे पाए, और सबका पैसा दे दिहन साड़ी के यहाँ। तब प्रधान बाबू, ई एहसान आपन अपने लगे रखो बाबू। हम उतना कमाई थे अपने मेहरारू के साड़ी वाड़ी खरीद के दे दिया भैया, और 2000 रुपया हम ओका दिया ना कि जवन साड़ी पसंद आवे जवन ले ले। अरे नाहीं ठीक परत है हो, अब गाँव में यहाँ जितना भौजाई सबका हम साड़ी पहिरवाई करवा में यहाँ, और ओकरे बाद में तहार मेहरारू तोहरे हाथ के पहिरे, ई कहाँ उचित परत है? ओहो, ये से पहले तो नाहीं ख्याल आवत रहा प्रधान। अरे अब इलेक्शन नाहीं लड़ा रहे हैं तो नाहीं ख्याल आवत रहा, अब इलेक्शन जब से लड़े नहीं तब से चिंता रहा थे मेहरारून के हमें। अच्छा अच्छा, तो वही मेहरारू बौड़ही रही होइहैं प्रधान, हम बौड़हा नाहीं, जानत हो हमार बात, हम तोहार सब मिज्जा समझित है। अरे तू का समझत हो भाई? मेहरारू हमार हो। हाँ तो? और साड़ी तोहरे पैसा के पहनी। अरे तब मने पहिर ले है तो कवन दिक्कत है यार? तोहार मतलब का है प्रधान, साफ साफ हमें बताओ। अरे अब का बताई, तू बात तिखाड़ा तो भैया, मतलब कुछ नाहीं है। ना, ना। बताए देबो तब जाए दे प्रधान। अरे यार कुछ नाहीं है मतलब भैया। अरे बताइबो यार। का बताई? का बात है, काहे इतना साड़ी वाड़ी बांटत? अब यार तू प्रधानी लड़े के पहले तो हमार दोस्त हो। हाँ। अब तुमसे काव छिपाई? बताओ, बताओ। भले तहार मेहरारू नाई लिहिन पैसा, हाँ। चलो अब उन्हें छोड़ दो भाई, भौजाई हुए तो उनके ऊपर निगाह नाई डाले के चाहिए। हाँ। जितना गांव के मेहरारू ही जौन भौजाई लागत ही हमार, करवा में यहाँ जब साड़ी हमरे नाव के पहिरी है तो करवा केका खरती पूजिन? हम्मे खरती ना। हाँ। तो उनके पर हमार हक रही। यह बात। हो यार, बुढ़वा। वह तो हमार दिमकिया चलत रहा। हाँ। वह दिमकिया चलत रहा प्रधान की, और ऐसे आसानी से नाहीं कह सकत। लेकिन एक बात है, हाँ। ई बात कहूँ लीक ना हुए, बस तू ही जानो, हम ही जानी, और तीसरा केहू जान ना पावे। तो हमें कौन जरूरी कोई बताओ भाई। अच्छा, ठीक है, ठीक है। चलो, चलो, प्रधान। अच्छा, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। नमस्ते भाभी। नमस्ते भैया। और का हाल चाल है? ठीक है हाल चाल, अपने बताओ। बढ़िया है हमरो। कहत रहन कि काल करवा है। हाँ भैया, काल करवा तो है। तो कुल मने बर व्यवस्था किहू कि अबहीं नाई किहू? अबहिन कहाँ किहन, आज खरीद लेबे। अरे तो आज खरीद लेबो, आपन पैसा खर्चा करे के जरूरत ना है, हमार पैसा खर्चा करो। अरे नाही भैया, तहार खर्चा करी हम पैसा, रहाई दियो। भौजाई, तो मुँह के बात छोड़ लिहो, मने हमार पैसा ना खर्चा करबो, तब आपन पैसा खर्चा करबो? जतना जनी ही मौजा मइहाँ और भौजाई लागत ही, उन्हें सब का हम पैसा दिहन साड़ी लिए कइहाँ, और खाली तुही बचियो रहा, तुहूँ के दई दी बस। केतना चाही बताओ? नाही भैया, हम अपने मर्दे कमाए पहिनब। सब यह बतिया कहत है कि अपने मर्दे कमाई पहिराब, लेकिन भाई हमरो कमाई पहिरो, आखिर हम पहिले थोड़ी दिए जात रहे। प्रधानी लड़ी थे तो हमार हक बनत है उतना दिए के। हक तो बनत है, निकला आज पहिने और काल का कहो तब। अरे राम कहो, हम कहे जाब तब तू कहो, भगवान कसम ना कहे जाब कुछ हो। कहबो तो नाहीं, हम जानी था दादा, निकल अपने मर्द कमाई हम पहिने तो सही रही, उन्हों कम पैसा नाहीं कमात हैं, बहुत कमात हैं। कमात हैं, ठीक है, लेकिन अब जब तू केहू ना बतइबो कि के के कमाई हम पहिरे हन साड़ी, पूजे जाबो तो तहार मरद जान ले कि उहइ दिहिसी भाई। हाँ। हम ना बताइबे, निकल तू ना बतायो। गाँव में यहाँ जितना जनी ही, सबका हम ही पैसा दिहन है और सब हमरन पैसा के साड़ी लायक करवा पूजिहैं। और यह कही थे सबसे कि कहूँ केहू से बतायो ना, और देख लियो तू केहू से पूछ के चाहे अंजाद लियो ना, केहू तुमसे बताइए ना कि प्रधान जी हमें पैसा दे गए हैं। ठीक है भैया, और का? और वैसे तू छिपाई लियो, बस बात खत्म, ये हुई कि हमारा आदमी दी नहीं। ठीक है, और का? यह लियो, आज हम गिनित ना आए है, जवन निकरत है खट से दे दीत है, लियो। हाँ, पैसवा हइये है तब का? भाई जीते है प्रधनिया हो। हाँ, अच्छा, ठीक है, और का? नमस्कार। नमस्कार। बढ़िया साड़ी लेके आयो। ठीक है, बढ़िया लाई। हे दीदी, कलिहाँ सड़िया लावे गए रही, वो तो पसंद ना आ रहा का? सड़िया ना अच्छा लाग रहा बहिनी, आज जावा जात है लावे, चलो खरीदवाई दियो। अच्छा, अच्छा, चलो ठीक है। ओहो, आज तो पूरे गाँव के हमरे सब बैठे हैं भौजाई लोग। अरे चलो भैया, जल्दी से लेके। कहाँ जाबो? सड़िया के दुकनिया पर। वही बड़की दुकनिया पे जाए के है भैया, हम लोग का साड़ी लेके है। ओहो, ये शायद खूब साड़ी खरीदौल हुआ थे भौजाई लोग। का बात है, कहाँ से रुपया पैसा आवा अरे भैया, पैसवा है तो सड़िया खरीदा जाए। अरे अब की हमारा आदमी लगाए ना, 15,000 रुपया लगाए ना करवा पे। और तोहरेन के? हमरो लगाए नहीं 5,000। और तोहार भौजाई? हमरे आदमी 8,000 लगाइन ना, तो पहन जाते साड़ी लावे। हम तोहरे सबके सुनो, एक साड़ी हम लेके आए रहे ना, हाँ। तो पसंद ना आए, आहा तो दूसर जाए था कि 5,000 वाला लेके आई। अच्छा, अच्छा, कवन अपने घर के भर्ती लागत है, लेके आओ, चाहे जाए 10,000 वाला लेके आओ। ई का कहा था भैया? काहे नहीं लागत अपने घर के भर्ती? हम सब जानी थे भौजाई, रुपयवा कहाँ से आवा? मने कहाँ से आवा है? प्रधान देहनी कि नाहीं देहनी, बताओ। प्रधान का करे देहिन है? ओहो, हमें ये सब पता है, तोहरे सब खाली छिपावत ही। अच्छा, सही से बताओ, देहनी प्रधान कि नाहीं? अगर बताए दियो, तब एक ठो बात बताई बहुत बढ़िया। प्रधान जी के इतना पैसा कहाँ होइगा है? अरे, अब हमें ना बताऊँ, हमसे खुदे बतावत रहे। का बता रहे? कि हम सबका पैसा बांटे न पूरे गाँव में। तुमसे बता रहे? और का? अब तोहरे बताओ, अब्बे सही से बताओ, अब्बे एक ठो बात बताई दी, तोहरे के अब्बे दिमाग खराब हो जाई। हाँ, हाँ, दिहिन। दिहिन ही भैया, नहीं पैसा नहीं कहा रहे, हम कोई से कहबे नाहीं। तो वही कहिस ना कहीं है ना, लेकिन कौने जुगाड़ मा दिन का तो ना जान पायो। का? आखिर करवा के का खरती भूखी रहा जात? अपने आदमी अपने आदमी खातिर। अपने आदमी खरती रहा जात है ना, तो कुल आदमी तो खरीद के दियत है। हाँ। जब सड़िया तू प्रधान के पैसा खरीद के पहिनबो, तो केकरे बद भूखी रहबो? हाँ। तब प्रधान के ना। रहा जा भैया, हम सब अपन लम्बा उम्र अपने आदमी खातिर रहा जाई। प्रधान का फोन करके बुलाओ तो। वो बहुत होशियार है, कोई से बतावत नाहीं रहा। ई बताओ, हम अकेले है, नहीं तो अइबे ना करी हैं। पता ना, बड़ा धुआं खा। चुप रहो, चुप रहो, नहीं सुन ले। हेलो, जय राम प्रधान। अरे थोड़े काम रहा, ऐसे अइबो। अरे जहाँ हमार टैक्सिया खड़ी होत ही हो, ई लंगिया आवत हो? आओ, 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 यहीं खड़ा हन, आओ। काम है थोड़े। आवत हैं भैया? यही लंगिया आवते रहे, कहूँ रहे। हाँ, आज प्रधान मरबो करत। बताओ, धोखा तोरन के साथे होई गए। पट्टी करत है ना, बहुत मार मारे। हमरा सब रुपया वहावत। जय राम, जय राम। जय राम भैया। भौजाई लोग, का हाल चाल है? तू तो चुप्पे रहे, बोले हो ना कुछ, ठीक है? मने हम का चुप्पे रही दादा? सड़िया लाई तोहरे साहब? यहरिया सुनो प्रधान जी। का? पैसा का करे दिहे रहो? पैसा देना, साड़ी ले आओ, नीक नीक पूजो करवा और का? और मकसदिया का रहा? मकसद कुछ ना रहा भाई, खाली लौको तोहरे सब दूसरे गाँव के आदमी सब है। लियो अपन पैसा और अपने पास रखाओ, ठीक है? इतना पैसा हमरे है कि अपने आदमी खातिर हम भूखी रह सकी था ओकरे पैसा से। ले भौजाई, तू जाओ, रहाई दे, नहीं हटाओ। पकड़ो अपन पैसा, ना चाही, दुनिया में बेइज्जती करा। तू बहुत पैसा लियो। ना, ना, पैसा ना चाही भैया, ऐसे दुगना हमरे सबके घर में रहत है और बैंक में जमा रहत है, ठीक है? आपन पैसा अपने पास रखो। इतना दोगलेपन करत है प्रधान जी तू, हैं? आखिर भवा का यार, तोहरे सब बतावत ना है। इन्हें और मारो, ये बहुत दोगलेपन करत है मेहरारून के साथ है। बहुत दोगलापंती करत है। अरे भौजाई, मने कौनो गुनाह कइ दिहन है? गुनाह नहीं तब का है? तू अपन मेहरारू नहीं दे पाओ तो दूसरे के मेहरारू बांटत हो। अरे अब हम सोचन ना कि सोचे रहे, तोहार मकसद कहूँ और गंवाए रहा। सोचत है। गलत, गलत समझ लियो तोहरे सब। गलत समझ लियो। चला जाओ। देखी, तोरन के चक्कर में हम मार गया। अरे ठीक है भैया, कम से कम बताए तो दिहो, भले एक थप्पड़ खाए लिहो। अब ले चली दुकानिया कि नाहीं? हाँ, लेके चलो। ऐसे मेहरारून के सेवा में लाग रहा करो। अरे ऐसे रोज मार खाई दो चार लात। अरे तो का भवा, अपना मर्द के लिए कुछ ना है।